ऐसे गोल गोल गुलुंडा धइली मेहंदी के। कब से अपने छोटकी मंझली कही थे कि तनी के हमरे लगाए दे हाथे मा, ते दुइनो सुनती नहीं। हमरे तो ढंग सहूर है नहीं मेहंदी वेहंदी लगावे के। यह दिना के मौसम मा मेहंदी लगावे में बहुत नीक लागत है। मइके में अपने रहिन है तो अपने अम्मा भौजी से कहत रहिन है कि अम्मा, जौन है कि हमहू चली जाई महीना खाड़ ब्यूटी पार्लर सीखे, कम से कम कुछो ना आवे चाहे ना आवे, मेहंदी लगावे तो सीखी न ली, अपने हाथे में तो लगाए लिए। अब अपने हाथे में लगावे के रहा, दूसरे के दुआरे जाए, दूसरे के जोहरिया करे, इतनी बिनती करे, तबो केहू नहीं तैयार होते। अब देख लिया, छोटकी मंझली कब से गोहराई थे, तनिक लगाए दे, तनिक लगाए दे, कौनो नीक डिजाइन बढ़िया। ते दुइनो अपने अपने हाथे में पूरा ऊपर से लगाए ली हैं, और हमरे हाथे में तनिक कही है गदौरिन में लगाए दे, तो गदौरी में लगावे के बारे राजी नहीं है। हुए सही, हमका अपने जौन गोल गोल गुलुंडा आवत है, वही तिना धई लीत है। मेहंदी लागे से मतलब है, और का चाही। यह देखा नानी का हमरे, यह देखा मेहंदी खेउर के बैठी है, मेहंदी खेउर के। यह दिना नीक नीक दिन भा है घाम, अचार साने का अटरिया पे पड़ा है, वह का नहीं केहू से लाए के सानत बनत है। मर मसाला सब तैयार करे का है, और मेहंदी रच के बैठत है। मैं दुइनो कहाँ गई, उनके दुइनो कहाँ है, पता नहीं रहते एक तो के। चार दिन बाद हमार बिटिया अपने ससुरे जाए लागी, तो भला बतावा ले अचारे ना बना रहे। तुम तीनों तो यही सोचबे करत हो कि चमेली चली जाए, ऐसे न अचार वचार कुछ लइके जाए ना। हमार बिटिया कितने मेहनत से जौन है कि तूरी से आम जामुन और जौन है कि चीर चीर फैलाए है, कम से कम कुछ नहीं करी, सान सून तो डावा। अरे नाही सासू अम्मा, ऐसी बात नहीं है। मेहंदी लगाई थे भले की, लेकिन यह मेहंदी दूसर वाली आए, जौन है कि मंगाइन बबली से। हम कहिन बच्ची अब की वा मेहंदी लाऊ जौन लगाए लगाए जाए, पाछे से चढ़त जाए, और जैसे न लगाए होई वैसे चाहे धोए जाए, चढ़ जाए। यहाँ कौनो चिंता करे की जरूरत नहीं है कि हम मेहंदी लगाए यही 2 घंटा कौनो काम न छूबे। यह का तुरंत लगाए के मम्मी जी तुरंत धोए डउबे, सब चढ़ जाए, और जो चढ़ जाए तो फिर हम फटाफट अचार वचार सान डउबे। हम नहीं जानी चाहे दूसर हुए चाहे तीसर हुए, जाए के फटाक से अचार साना जाए के तीनों मिला मिलके। ठीक है मम्मी, जाए थे अचार सान लिए। कई डब्बा ले जाइए चमेली बच्ची? अरे कई डब्बा का ले जाइए, चार डब्बा हमार बिटिया ले जाए खट्टा वाला अचार, एक डब्बा ले जाए मीठा वाला अचार। कहा थे कि हे अम्मा, हमारे जौन नाती वाती हैं बतावत रही ही कि ले जात ही सब मीठा वाला अचार रोटी से खात ही। ठीक है अम्मा, तुम परेशान ना हुआ, हम अपन गुड़ डाल खूब बढ़िया एक डब्बा बनाए देबै। फटाफट काम हुए के चाहिए, अब हमें दोबारा ना कहे के पड़े। हाँ तो नहीं तो मार पापड़ा हो जाए तो फिर अचार बनाई है। आम काट के डावे नहीं कि अपन एक दिन आई लाए, संझा ताई सान डावे, मुला इनका सब जनी के बतावे। छोटकी मंझली, ओ छोटकी मंझली, आखिर हमरे मेहंदी तो लगाए नहीं, लेकिन अब जौन अम्मा कहे हैं वह बात तो सुन ले। जाए अटरिया पार से आम लाओ जाए के यही ठैया सान डावा जाए। हे बड़की जिज्जी, हम यही ठैया का आम न लउबे, अटरिये पे आवे, यही ठैया अटरिये पे सान लीन जाए। अब यही ठैया वही ठैया हमार करे के मन नहीं कहता, हमार पिरात है गोड़ ऐसे न। हमारे छोटकी मंझली तो हमहू से ज्यादा बुढ़ाए गए हैं। हमार इतनी मोट शरीर ऐसे नहीं है, यह कहती बैठ जाए तो उठे नहीं पाइत, इनके दोनों के ऐसे न गोड़ पिरावा करा थी। ऊपर से चमेली आए के और नौटंकी भरे रहा थी। इनका जब देखे तब अचारे चाही, न जनी काव करिहे, चारे चारे डब्बा रोजे सब्जी के तिना खात ही का जाना उ घरा भाई। आउ का बहिनी जीजी हरिउ, कौनो परिवार नहीं है चमेली के ससुरे मा, लेकिन कि चार चार पाँच पाँच डब्बा अचार ये बनवावत ही हर साल हमसे। न जनी कैसे इनके अचार इतनी जल्दी खत्म हो जाते, न जनी इनके किहाँ सब्जी वब्जी नहीं बनते, यही अचार से रोटी भात सब खावा जाते, सब्जी दाल कुछ नहीं बनते का जानो। तबे तो आखिर चार चार पाँच पाँच डब्बा अचार साल नहीं बीतत खत्म हो जात है। और खत्म हो जाए तो हमरे किहाँ जौन अचार धरा रहे वहू के डब्बा डब्बा उठाए ले जात है बहिनी हरिउ। अच्छा चली सान डाई मेहंदी वेहंदी छोड़ाए के, नहीं तो अब है न जौन है अगर चमेली आए गई तो आई तो आज बहुत बड़ा कलाकारी रच दी हैं। मेहंदी लगा के रखना, डोली सजा के रखना, मेहंदी लगा के रखना, डोली सजा के रखना, लेने तुझे आ गोरी, आएंगे तेरे सजना, मेहंदी लगा के रखना, डोली सजा के रखना। ला दुई घान तो सान उठा छोटकी, अबे जौन है कि दुई घान है यहू का सान डाई छुट्टी मिले। सही बात या अम्मा कहत रही आपन कि जल्दी सान डावा, नहीं ज्यादा करियर होइ जात तो अचार वचार खराब होइ जात है, हींचे घूंचे फिर निखरत है, नहीं तो वही मार करियर करियर होइ जात है। हे बड़कई जिज्जी, या चमेली जौन या है, खाली आमे तूर के लावे में तेज रहत ही, या नहीं कि हरदी मसाला मिर्चा के करे हैं? हरदी मसाला मिर्चा करे के ताई उनके माई बैठी हैं, माई उनके कुछ करत ही? खाली ये डरे लगावे में तेज रहत, यक्को चक्कर झांकी नहीं कि हाँ देखी अचार बनत है कि नहीं बनत है। अरे भले नावे बच्ची, वह आवत तो और झंझट हुअत ही। उनके एक तो चीज कौनो मने नहीं भावते, कहूँ उनका हरदी कम रहे बतइहैं, कहूँ मसाला कम रहे, कहूँ मिर्चा कम रहे, कहूँ नून कम रहे। यह से भले वह अउबे न करे, जौन बनवा जात है बने दीन जाए। हे बड़कई जिज्जी, कौनो गौनई गौतू तो फिर तनिक नीक लगते, बढ़िया जुड़ जुड़ हवा चलत है छते पे। तुमका सब जनी तो बच्ची हरी हर घंटा गौनई सुने का रहत, कौन गौनई गाई, कौनो हमें यादे नहीं आवत है। तुम उठो सिया श्रृंगार करो, शिव धनुष राम ने तोड़ा है। तुम उठो सिया श्रृंगार करो, शिव धनुष राम ने तोड़ा है। शिव धनुष राम ने तोड़ा है, शिव धनुष राम ने तोड़ा है। शिव धनुष राम ने तोड़ा है, शिव धनुष राम ने तोड़ा है। शिव धनुष राम ने तोड़ा है, सीता से नाता जोड़ा है। शिव धनुष राम ने तोड़ा है, सीता से नाता जोड़ा है। यह देखा, यह हम नहीं रही तो हमार अम्मा नहीं रहते, तो यही गवक्कर बीड़ी चलत है, यही गवाई हुअत है, नचाई हुअत है, मेहंदी लगवाई हुअत है, यही हुअत यह घर मा। कौनो काम धंधा करे कहे न, हमार महतारी कह के गए है अचार साने का, तो देखा अचार अबे नहीं सान गवा, गौनई पहिले होइ जाए और चाहे कुछ होए पावे चाहे नहीं। अरे राम रे राम, जौने का सोचत रही ना आवे, वा आए के टपकिन परी। न जनी कहाँ से या आए के टपक परत है। यह का तो देखी तो हमार खून खौल जात बड़की जिज्जी। अरे बच्ची शांत रहा, शांत रहा, तुम्हार नंदी यही नंदी, तनी के तो ख्याल कइ लिहा। अबहिन अगर वहके महतारी के काने में यह शब्द परगा होते ना, तब तो तुम्हार खैर नहीं रही ही। अरे बड़की जिज्जी, यही के ताई तो जोर से बोल नहीं पाइत, नहीं तो इनके हम बताई। अब जौन है अचार साने बैठी हैं, तनी के आपन मनोरंजन के ताई गौनई न होई गे तो का भइया, का हुआ कोनो काम धंधा नहीं हुअत है? काम धंधा तो बराबर हुअत है। अरे बच्ची चमेली, नंदरानी, अचार तुम्हरे लिए सानित है, दू डब्बा सान के भीतरी धयाइन, हम कहिन आज धई दीत है, काल से घामे धरा जाए, अबे दुई घान साने का है। वा तो हम देखते ही, वा तो हम देखते ही कितना अचार साना जात है, अचार साना जात है कि गौनई हुअत है? अरे नाही बच्ची, अचारे साना जात रहा है। यही छोटकी मंझली कही कि तनिक बड़के जिज्जी कौनो गौनई गौतू, तो बढ़िया जुड़ जुड़ मौसम है, अचार साना जाते, वैसे सुना जाते, गावा जाते, वही गावे लागिन है। और बच्ची अचार बराबर साना जात है, तुम्हरे ताई दू डब्बा भीतरी धयाइन, एक डब्बा गुड़े के धयाइन और दू डब्बा जौन है कि तीखा वाला बनाए के धयाइन। अबे दू डब्बा अचार हमें साने का है, ठीक है? हे भौजी, यह के मतलब तीन डब्बा अचार हमार बन गवा कै भौजी? दू डब्बा तेल वाला, एक डब्बा गुड़ वाला बन गवा। चला भले करे, हमें पाँच डब्बा अचार चाही, बाकी जो हमार अचार चुक जाए, तुम्हार अचार लइ जावे, ठीक है ना? काहे का बच्ची, पाँच डब्बा अचार में तुम्हार अघाव ना होए का, जौन हमरे घर के अचार लइ जाबू आए? फिर बताए दिया, कौनो कमी ना रखा जाए, तुम्हरे ताई और बनाई दीन जाए। का हुआ तुम हमरे घर के अचार लइ जाबू तो हम सब काव खाबे? अरे होए, छोटकी लइ जइहें, नंदरानी लइ जइहें, काहे ताई परेशान यहाँ? जौन है कि पाँच डब्बा अचार इनके खतम होइ जाए तो जौन रहे लइ जइहें, हम सब मोल के लइके खाए लेबे। तुम बच्ची परेशान न हुआ, तुम्हार जितना मन कहे उतना लइ जायू। और जब हियहों के अचार खतम होइ जाए तो तुम्हार भैया हन के लगे जौन परदेसे भेजे यही बताई, वहू का मंगवाए देबे तोहरे ताई, ठीक है? ठीक है भौजी, ठीक है। या कहे हमरे मन के बात। अच्छा, हम चली थे दुआरे बैठी थे, आपन जब अचार बन जाए तो हमें तनी के मीठ वाला अचार लइके आए, तो फिर आपन मीठ मीठ अचार चटबे, ठीक है? ठीक है, ठीक है, चलो चलो दुआरे बैठो, चल के बहिन लइके आई थे। नैहर के सुख चैन बहिनी बहुत नीक लागई, नैहर के सुख चैन बहिनी बड़ा नीक लागई। का जिज्जी, तुम अपने घर के अचार दिए का हार लिही आए? हमका तो यही घरेन वाला अचार नीक लागत, हमें वह मुअल उअल के अचार नीक नहीं लगते, मार झउआ भर नमक भरा रहत है। अरे बच्ची, शांत रहा, शांत रहा, फिर करी तो करी का, देखत यह कि तो लड़ी कि तो दी। जिज्जी, तुमहिन दिहू, तुमका दिए को, हम तो एक डब्बा अपने ताई धइ लेबे। हमें लड़कन का यही नीक लागत, हमारे लड़का परियठा के साथ यही अचार खात ही घरेन वाला, मुअल वाला खाते नहीं, कहत ही अम्मा हमार नुअन भरा रहत है। हे बड़कई भौजी, हे बड़कई भौजी, हे छोटकी भौजी, मंझली भौजी, तनी के सुन लिया, तुमका कहाँ कहाँ नहीं हियर आइन। अरे का बाय सीमा बच्ची, काहे के ताई तुम हमका सबका हियरत यहाँ आ जाए? ऐसे तो नहीं आउतू हमरे घरे कबो, आज कहाँ देखाए परियो? हाँ बच्ची, का है आज जौन हमरे घरे देखाए परियो? हे बड़कई भौजी, हमार बुआ आई यहाँ, हमार बुआ तुमका तीनों मिला के बोलावत यहाँ झुल्ला झूले का। चलतू, कही कि जा बड़कई भौजी का, मंझली भौजी, छोटकी भौजी, हमका सबका बोलाए लावा जाए की। का बच्ची, रेखा बच्ची आई यहाँ? अरे बहिनी, बहुत दिन के बाद आज उनसे मुलाकात हुए, भेंट हुए जाई तौ। लेकिन हे बहिनी, का बताई तुमका सीमा, देखत यहाँ हम कौन काम बिढ़े बैठी यही ने, और यहाँ का छोड़ के जाए नहीं सकित नहीं। हमार आज सास बहुत बड़ा झगड़ा ठाड़ कइ दे घर मा। हे बड़कई भौजी, मना ना करा, हमार बुआ बड़े मन से पठाई ही, कहीं जा बोलाए लावा जाए के, तो सब केहू आपन तनी के मिल भेंट ली, झुल्ला उल्ला झूल ली। पहिले सब केहू झूलत रहिन, अब कइयो साल से आइत नहीं गुड़ियन उड़ियन ताई, तो फिर जौन है अब की पहिले ना आए गए हैं, कहीं की झुल्ला डवाए आ, चला झूल लिया चल के तनी के साथी मा। अरे हे बच्ची, चमेली के हाल तो तुम जनबे करत हू। अगर चमेली के तनको बे भनक लाग गई कि हम सबे अचार छोड़ छोड़ के गइन झुल्ला झूले, तो आज घर मा का करिहैं? हे बड़की जिज्जी, चाहे जौन हुए, चाहे लड़ाई हुए, चाहे दंगा हुए, चाहे झगड़ा हुए, चाहे ड्रामा, चाहे नौटंकी, चाहे जौन हुए, लेकिन कि हमें तो झुल्ला झूले में बहुत मजा आवत है। हम जैसे झुल्ला के नाम सुनिन, हमार तुरंते मन कहे ला कि हम जाई पियंग मारी जाए की। हे मंझली, हमारो झुल्ला झूले के बहुत मन कहत। पहिले तो हमरे बहुत डर लागत रही ही, लेकिन कि हमारे भैया हरे हमें बीच में बैठाए दियत रहे हैं, मार खूब पियंग मारत रहे, खूब लफत रहा। हमारे सहेली हरी बैठी रहे, हमारे भौजी बैठी रहे, बहुत मजा आवत रही। तब से हमार आदत पड़ गए झुल्ला बैठे के, हमें बहुत नीक लागत है। चल चली हम तुम चलिन जाए, चाहे बड़की जिज्जी जाए चाहे ना जाए। चलतू नहीं बड़की जिज्जी, इतने मन से बेचारी आई है बोलावे। अरे का करी छोटकी मंझली, मन तो हमारो कहत है, लेकिन जनबे करत है अम्मा के हाल। अगर तिनको बे जान गई कि अचार छोड़ छोड़ गवा गा है, तो देखू अबे जौन है कि चमेली आई रही सुनावे लागी, अम्मो कतना बरबरानी। अगर जौन है गइन झुल्ला झूले, तब तो आज घरे में बहुत बड़ा झगड़ा हुए। हे जिज्जी, तुम हमार कहा माना, चला चली, जौन हुए वह देखा जाए, और फिर या तो नौटंकी अपने घर के रोजे के आए। कौनो दिन ऐसा जात है जौने दिन बिना नौटंकी भए खाई पिया हुए। चला चलिन जाए, देखा जाए, जौन हुए के हुए हुए। चमेली के तो आदती नहीं है यही। रेखा बच्ची आई है, इतने मन से बोलाई, चला चली मिली आइन जाए, नहीं कहिहैं कि भौजी हमका बोलाइन है, आई नहीं। चलो फिर आज तुम्हार कहा मानित है, जौन हुए देखा जाए, जौन तुम दू जनी करबू वही हमहू करबै। मार खाबू तो हमहू मार खाबै, और का हुई। चला बच्ची सीमा, एका सबका भीतरे धई दी तो फिर आई। चली थी भौजी, फिर आवा जल्दी जल्दी सबके। हमें सबका बोला के का जनी कहाँ रेखा बच्ची चली गई, अउती वहू बैठती तो झूले में मजा अउते। अरे बच्ची, हमका सबका बोला के तुम कहाँ गायब हो गवा, बैठा हाय के। ए भौजी, हम तो ना बैठबे, हमरे मारे के घुमरी चढ़त है। हम तो खाली जौन है कि तुमसे सब जनी से भेंट करे के ताई बोलवाइन है। और सब भले है ना भौजी? झूला भाई, गौनई गावत अब नीकव लागई। ए बच्ची, देख लिया फिर अब तुमहिन नाइंसाफी करत या हमरे सबके साथे। अब तुम सब जनी झुलबो न करबू और हम सब अचार बनवत रहिन, अचार छोड़ छोड़ आई यही। कहा बहिन हमार सास डंडा लइके अउबे करई। हे बड़कई जिज्जी भाई, एक ठैया गावा, बिना गौनई के झुलना पलना कुछ नीक नहीं लागत। अउ का बड़कई जिज्जी, देखा तुम्हरे ताई रेखा बच्ची कतना बढ़िया झूला डरवाए हैं, तबो तुम गौनई गावे के रेडी नहीं हुअत यहाँ। अउ का भौजिन, तुम्हरे सब जनी के ताई तिया व्यवस्था करिन ही, हम कहिन डरवाए दी झूला तो हमारे सब भौजाई आवे झूले गाँव भर के। अच्छा अच्छा, ठीक है ठीक है, जौन है कि झूलना तो भाई बैठे तो गौनई तो गावे के जरूरी न रहत है, नहीं गौनई न गावे तो होके बिना कौन झूला आए। चलो जिज्जी, फिर यही बात पे एक ठैया सुनाई दिया। झूलना परा है मनी परबत पे, हम सखी झूलन जाबै ना। झूलना परा है मनी परबत पे, हम सखी झूलन जाबै ना। का झुलना परा है मणि पर्वत पे, हम सखी झूलन जाबै ना। सीता झूलै लक्ष्मण झुलावै, हनुमत झलै बयारी ना। सीता झूलै लक्ष्मण झुलावै, हनुमत झलै बयारी ना। झुलना परा है मणि पर्वत पे, हम सखी झूलन जाबै ना। यह देखा, यह देखा, जब बिरजू के बिटिया बोलाए अहैं झुलना झूले के ताईं, तो काहे के बड़क पतोहियन के मन लागे अचार बनवे माय, काहे के अचार बनवे में मन लागे? देखा अब, देखा, अपने अपने मनमानी इतनी होइ गई है, हम कहिन अचार बनाई डावा, तो देखा हियाँ आए के मनमौजी झूला झूला जात है, कजरी गाई जाती है, कजरी। भला बतावा ले, हमार चमेली बिटिया अबहिन छठे कइती ना जाती, तो देख ना पउती। अब मजे से हियाँ झुलाई होई रही है। अरे मोरे माई रे माई, बड़कई काकी आइ गई, अब तो भौजी हन के खैर नहीं। लाओ भैया, हम तो भागी अइथई से, नहीं पता लगे हमहू के एक्को डंडा दई दिए। हे भौजी हारू, भागत जा तुमहू सब केहू, हम तो जाइत है, बचे के हुए तो भागा, नहीं तुम्हार अम्मा पाछे आयु गए हैं। का बहिनी हारू, अम्मा आ गई पाछे? अरे दैया रे दैया, भागे रे हे छोटकी मंझली, पियंगुआ के मारा बंद करे, चल झोला रुकाओ। भागी एठई से, नहीं अबहिन मुंगरा चटके लागी, एक तो अचार छोड़ छोड़ के आई यही, आज चमेलिया मार खवाइन के रहे। अरे हे जीजी, हमहू सबका चले का है, आखिर हमरे सबके तो ऊपर मुंगरा चटके कि तुम्हरे न ऊपर चटके। चला भागा जल्दी, चल छोटकी, पाछे आए गए हैं। अरे नानी हरी, कहाँ का भागत यह, कहाँ का भागत यह है? रुका तो बताई, रुका तुमका तीनों मिला का खूब झुल्ला झुलाए दी, खूब झुल्ला झुलाए दी, गतके आज झुल्ला झूल लिया। अरे हे छोटकी हे, रुक जा रे, रुक जा, देख हम तो भागी नहीं पाइत है, तुम दोनों जल्दी जल्दी पातर पातर यहाँ निकरे जात हो, हम तो चलई नहीं पाइत। हे जीजी, अच्छा तुम पाछे हुआ, हमें आगे जाए दिया तो बताई। एक तो अतनी मोट के है, ऊपर से दौड़ नहीं पावत है, बुढ़च्ची एकदम पहुँचे वाली है लगे। रुका नानी हारियो, रुका, हमार बिटियो एक ठैया लबदा लइके निकरी है। बहिन आगे से मिलत है तो तुम्हार तीनों मिला के आज हजामत बनावत है। हम ना पाउब तो का भाई, वहके गोड़ तो नीक है। हे बच्ची हरी, एक तो हम आवत नहीं रही, तुम्हरे दू जनी के बहुत कहे के बाद आइन है, ऊपर से दू जनी सोचत यहाँ कि हमका छोड़ के भाग जाई। हे बच्ची हरी, तुमहू सबके कबो झूला के झुलाई मार खाए यहाँ। हम तो बहिनी हरी अबे नहीं खाए रही, लेकिन हमें लागत है आज बचब ना। आखिर जाब तो घरे न कहिया से भले कि भाग लीत है, लेकिन के बहिन जाब तो घरे न वही घरे जाबे। अब देखा बहिनी हरी आज का हुआ थे, छोटकी मंझली के नहके कहा मानी, इनका दोनों कितना मना करी थे कि झूला उल्ला झूले के नाव ना लिया करा, लेकिन कि तुरंते हमहू का लइके चली आई और देख लिया सासू अम्मा पहुँची हैं कि पाछे पाछे। एक तो सानत रहिन अचार, अचार बिढ़ाई के धई के आई यहिन। अब बहिन सान वान के आई होई तो चाहे कुछ नवे बोलती, लेकिन कि अब तो बचा मुश्किल है बहिनी हरियो। अच्छा हे दीदी बहिनी हरियो, तुम्हरे सब जने के गाँव में झुल्ला पर गवा कि अबे नहीं परा? हमरे गाँव तो भाई पर गा है, हम सब जनी झूली उलीन और देखा मारी आज खाए ले अब झुल्ला के ताई। लेकिन कि हे बहिनी, झूला झूले मजा बहुत आवत है, पियंग मारे वालेन का तो और मजा आवत है। पियंग मारे के ताई तो लड़ाई होई जात है। छपरा पहिले रहत रहे, छपरा छपरा ताई लफत रहा झुल्ला कि नहीं। बहिनी हरे, जब चार पाँच ठैया मेहररुआ झुलना पे बैठ जात ही और खूब बढ़िया लहकाए लहकाए गौनई गावत ही कजरी, तो बहुत नीक लागत है। अच्छा बहिनी हरी, कजरी जौन गाय नीक लाग कि नहीं नीक लाग? का करी बहिनी हरियो, पूरो नहीं भे, शुरुआते करे रहिन, एक आधे दुई कड़ी तो गाय पाइन, तब जब भई वहाँ अम्मा आइ गई, अब का करी, अब भागे के परा हमें। अच्छा फिर चली तो बहिनी हरियो, अचरवा जौन छोड़ के आई यही चली सान डाई, तब यह मामला शांत हुए, जो इनके बिटिया का अचार वचार सान के भर के दई दिया बैठाऊ। अच्छा हे जीजी, चला जल्दी भागा, नहीं बुढ़िया पीछे नहीं है हमारे। तुमका का, तुम तो बीचे में हा, आगे से अइहें चमेली तो फिर छोटकी मार खाए, पाछे से अम्मा अइहें तो हम मार खाबे। अच्छा तो हे बहिनी जीजी हरू, बताओ जरूर कई के वीडियो कैसी लगी। वीडियो पसंद आई हुए वीडियो को लाइक कर दिया जाओ, चैनल का सब्सक्राइब कर दिया जाओ, जौने दूसर वीडियो सबके पास जल्द से जल्द पहुँच जाए। तब तक के लिए बहिनी जीजी हरियो सब केहू से राम राम, प्रणाम, टाटा, बाय बाय।